हमरे मूड़े के पसीना गाड़ी तक चला जात बाटे। इधर का रच्चौ ख्याल नाहीं ना। अब बेटवा के गली गली घुमावा, अब पतोहू को चला फेशियल करावा। तोहका पैदा करत हम मिरवार काहे नाहीं दे, मरी काहे नाहीं गया सारे तू। पतोह सब आराम करत हिन, तू हियाँ अटक के मारत है। एधन कहाँ मर गइन? अरे बुढ़िया, बुढ़िया रे, अरे आवत है कि नाय? अरे हम घामे में अकेले चुर जात ही। हाँ? अरे आवत है रे। का बा जवन चिल्लात है? अरे काहे के ना चिल्लाई? अकेले ही घामे में हम मर जात ही। अबे खाई खोए ना तो सब एक एक थाली लेके दौड़ी ही। तू नाहीं खाता? अरे तो खाई तो हम अकेले काटी? अरे कहाँ गई पतोहिया? अरे कहूँ ना कि गोहूँ काटे के बाटे। कहे अउबे नाहीं करे। काहे के नाहीं आई? तही लोग अपने कपारे चढ़ाए बाटे। आ तोहरे वजह से ही बड़ी बड़ी बोलत हऊ। हमार चलाज नहीं, हंसियो ले मारब। हाँ, बड़की मरकही भई हऊ ना। हाँ, इहउ ना कहू कि बुढ़वा वहाँ अकेल गेहूँ काटत बाटे, पियासा होए, एक लोटा पनिया ले चली। बुढ़वा लिपुर जाए तबे भर रहा है। ए, लिपुर जाए ना, ते खाओ निक के, कोपर पाके हुए खाए लो। बाटे रे बेटवा पतोह नहीं से बने खिएंगे। बेटवा पतोह, अरे लायक होते ना, ते और नजनी का करतू तू? अरे हम आज चला जाए ना, जा बंदे चला, मारियो दो लाठी खींच के। अरे तोका ना चलाई, ते और के का चलाई? हे बुढ़िया! तई हमार क्या, हमार जियरा का छेके है? अरे छेके काऊ अकेले दही जात ही, तोका ना देखात बाटे, चली यहू दोपहरिया, जा मनई कि नाई, अब बेटवा पतोहू के लियाए के आवा, और नाहीं हमसे बुरा केहू होए ना, हम बता देते हैं। जाए के अपन हुई लियाई, अब कौनो अउतै नाहीं है। अरे कितना खातिर मलकिन बनी बाटू, अबे घर ही से आवत बाटू, आ सुबेरे हम सहेजे रहे हैं, आ सब केहू चला आया, आ ये गेहूं काटे के बाटे। जब केहू अउतै नाहीं, तब का करी? त का तू चली आओ हिया खेतवा में, जब केहू नाहीं आवत बा, तू हो चली आए हो तू। जा अपन ई कटा बुढ़ऊ मरा डहर। हाँ, मैं बड़का लेब, जा, जा तू भाग जा, सब घर छोड़ भाग जा, भाग जा। हियाँ गेहूं काटत काटत हमार नानी माई मर जात हन, हमरे मूड़े के पसीना आ गाड़ी तक चला जात बाटे। इधर का रच्चौ ख्याल नाहीं ना। हाँ, अरे बाप रे, अरे राम, अरे राम। अकेला ही करी तो बैठे बैठे चापत जा सब केहू। अबे कौनो काम नाहीं तोका सबका। आवा, रहि जा, सबका चपाई देबै। हाँ, अकेल काटब, आ कुल बेच लेब खेतवे में से। आओ खा जाओ, निक के। अरे, अगर की होत बा हमार। अरे, अरे, अरे राम। अरे दादा, जय राम। अरे जय राम बचवा, जय राम, जय राम। का अटक के मारत है, कहाँ गएन पतोहिया रे? अरे पतोहिया नु फर पर आए, हाँ मर जाए, बिलाए जाए। अरे जवन पतोह पाई के बाटे बचवा ना, का बताए। अरे ठीक से एक लोटा पानी तक ना देते ने। अब देखत है अकेले हम खट के मर जाते हैं। चला चला घरे, आराम करा। अरे आराम का करी, जवन जवन पतोह हुए ही ना, अब है आराम हमका करे न देई, खटिया टाल लेथिन। का अटक के मारत है? पतोह सब आराम करत हिन, तू हियाँ अटक के मारत है, का मतलब है निकला? अरे का मतलब है? नाहीं मतलब है, तेका बेच दे सब। अरे बेच दे, लेवार केहू बाटे, लेब्या? अरे ले लेब, काहे ना लेब भाई? ले लेबे का? हम कहा तई हट के चले जा रहे हैं से, हट के चले जा रहे हैं से। आई आई देश के हियाँ आ नौटंकी फाने आ। हियाँ हम घामे में चुर जात ही। एका नाई कहा तात गया कि दादा आई रच कटवाई ले गेहूँ तहार, अकेले अटक के मर जाते हैं। हाँ? हियाँ आवत है हमका और चूल्हा में आग लगावे। अरे राम, हम परेशान होइ गए। अरे बाप रे, अरे बाप रे। ला, अरे। तोहार पतोह हुआ, ये कटावा अब। आइ गऊ, आइ गऊ बुढ़िया, लिया के चली जाऊ पतोह को दुपहरिया। हाँ? हम बुढ़ऊ हियाँ गेहूँ काटे नाहीं आई तोहार, हम लड़की गोर होइ गई हो ना, तू काटे नाहीं आई बाटू, हियाँ हमार मुँह देखे आई बाटू। भाई, काल फेशियल कराए 1000 के, जहिए नाश होइ जाए ने। खेतों में फेशियल करावे आई बाटू? अरे, ये गेहूं काटे के बाटे। गेहूं ना काटे हम, गेहूं हम घाम में करिया होइ जाए। तब का आऊ हा? हाँ? का आऊ हियाँ? आ का लियाए के आऊ इनका, जब गेहूं नाहीं काटे के रहा? यही कहे चल काटत हई। काटत हई? हाँ, हियाँ तो कहा कि हम करिया होइ जाबे। ले चल काट। फेशियल कराए के आई है। अरे, कहाँ के चोन्हरा सार? घूमे जाबा। सी सारे से हम परेशान होइ गए। हाँ, अब बेटवा के गली गली घुमावा, अब पतोहू को चला फेशियल करावा। हाँ? सब मुँह चिकना चिकना बैठे हैं घरे में। बड़ी चिकनाई तू ही हो ना। हाँ, हाँ, हम ठीक है। अकेला ये भैया काटी दही मरी। हाँ, बराबर। आ खाए के भट्ठा भट्ठा ये सब खाए। पतोहू बनी है। हाँ? ये कलयुगी पतोहू है। इतना जिन चिल्लावा करे। काहे ना चिल्लाई? और सुबह से डहात ही। हमका जिन गरमा बतात ही। तब के का गरमाई, तब के गरमाई? जाके बोले बेटवा गरमाया। बेटवा गरमा। अरे पतोहू के बोला तो पतोहू मूड़ अब चढ़ जात बाटे। अब बेटवा के बोला तो लाठी मुँह पे दतई लेता। अब बुढ़िया के बोला तो हंसिया गटक देते दे ले, हाँ? ए का बताई रमऊ, हमहिन अकेला ही अटक के मरी। अरे रमऊ, अम्मन कहत है कि जहर खाए के मरी जाई। अरे राम। अरे, ई दिन देखे से अच्छा हम मरी काहे के ना आई गए। हे बुढ़िया! हमारी का चिल्लात है, इतने न करी, एकदम काटत है इन्हें। हाँ, तो चल के कटाओ, ए बुढ़िया, अरे रमवा रे। अरे तो बनी है एकदम हीरोइन। काटे, काट जल्दी फटाफट, अरे राम रे। ये का होता है रे? चल हमका खाना दे, हम काम से आए बाटी, चल खाना दे हमका। बताओ जाओ, अबे एक मुँह कटाऊ के तू आइए बुलावा, तू जा अपन लाइक। अरे सरवा, दिन दुपहरिया सारे घूम के आए बाटा, अब पतोह हियाँ जब गेहूं काटत है, सारे ले रहे पाया खाए के, चाड़ है ये सारे घूम घूम ही आवा, आ चाप चाप बउराई जा सारे। हमका चिल्लावा नाही, हंसियो दाम उड़ी उतार दे भाई। देख ले बुढ़िया, देख ले, तोर लाड प्यार एका सारे के, हाँ, एका सरदर्द हमार बनाए ले बाटे। अरे सारे, तोका पैदा करत हम मिरवर काहे ना आए दे, मरी काहे ना आए गया सारे तू, वो फल परा होता तू। कौन है फल परा सारे? हमरा बेटा किन करिया जाने। अरे तब के का करिया आई? हियाँ, हियाँ इनके ससुर को ना देखात बाटे, गेहूं करत बाटे, हियाँ खेतवा में इनके खाना खाए के मिले ससुर के। का तू बियाह बोल है फिर, हाँ? अरे सारे बोले ले बड़ी बड़ी, बड़ी बड़ी बोल ले, न बोए होई चपता, नीक के चपता पेलता सारे, भूखा मर जाता। हाँ, हाँ, भूखे मर जाए। इतना घरे में लाद के रखे हैं, का करबे कुल ओका? अपने मरे के बाद लादे जाएंगे वो। अरे, मार डाबा, सब केहू मिल के हमही के मार डाबा, आ कुल तू सब ले ला। अरे राम। मर जाता छुट्टी मिलत। ई बुढ़िया कुल करावत बाटई। एका जितना ही जवान है चढ़ाए मूड़े अपना, उतना ही आग मूतत है सार। कहा नहीं बाबू? चल रहा था, मार दिमाग वजन का, ये हंसी वाला मारा भाई। मार दे, मार दे, मार दे, कट जाई। मार दे, राम। आई पर, आई पर। बुढ़िया का। अरे बुढ़िया पगला चुकी बा। अरे भैया, अरे राम। चल रे, तै क्या करते? चल खाना दे हमका। अरे जा, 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 जा अपने भतारे को ही खाना खियाओ। बाबू सही बोल ले, हाँ। अरे सारे, अरे, कौन बेटवा पैदा केहे बाटू तू? तोरे ही कारण कुल होत बाटे, कुल तोरे ही कारण होत बाटे। हम का करे जौन हमें चलाता? नहीं, आई पर, चलाता ही। आई पर। नहीं तो का? हाँ? आई पर, आई पर, आई पर, आई पर, आई पर, आई पर। मार डाल, मार डाल हमका। आई पर, आई पर, जौन आई पर। ससुर घूम के आवत हाँ, चाड़ा रहिया चापत हाँ, एकर जिम्मेदार तई है, तई बुढ़िया, तई। हम का जिम्मेदार है? हम आई जिन चल रहा है। तई के का चल रहा है बुढ़िया? जो अपन फांसी लगाई मर जी निपुर जाए। ए, भाग चले तो बुढ़िया का तई। चले भाग, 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 भाग यहाँ से। अब कौनो हियाँ खेत में झाँक दिन पड़े। हमार घर छोड़ के भाग जे तोहन। तुरंत यही लागे भाग, यही लागे भाग, नहीं तो हम घरे लाम कह देबै, बेचवाई देबै कुल। का करी रमुआ? अरे राम। एक तो इतना बीघा में खेत काटे के बाटे, कौनो के ख्याल ना आई ना। और ऊपर से ये भगवानो दहिजरी गुनाती मूड़े पे कपार बन के बैठा है यहाँ। आ कुल घमवा हमरे मुड़वा पे के चुरवत है। अरे बाप रे।